हाँ, और का जानत हू तू? आज हम गई रहे ना, पूरा दिन हमके उहीं लग गवा रहा बैठे बैठे। बाकिर हम कहे आज जब तक हम ना करवाई, तब तक हम घरे न आइब। और जैसे घरे आए ना, वैसे कुल मिला हमें देख के जरे लगेन। पूछा काहे के? हाँ, हमें देख के जरत रहेन। और वो काहे के कि जनते हो, हमरे जितना सुंदर हमरे पूरे गांव, मतलब हमरे दीदी गांव में हमरे जितना सुंदर केहू नाई बा। के बोलत तोहरे लगवा? अच्छा, तोहर माई है? बिगड़त हइन का तोहके? अच्छा, चला ठीक बा है। हाँ, हमहू अपने दीदी के यहाँ आई है घूमे टहरे बिना ऐसे ही। आइब घरे, कुछ दिना में आई जाबे। और जब आइब ना तो तोहरे लगे जरूर आइब आपन फेशियल वाला चेहरा दिखावे बिना। घबरा मत, देखत है का कही, 2 दिना में आइब, काहे कि 1 महीना वाला बा ना। और का, 300 रुपया लेहेस। तोहार 150 में करे रही? अरे यार, हमके तो झट लेहेस तब, 300 रुपया हमसे लेहेस। एकर मतलब आज हम झटाई गए। चला जाए द, कौनो बात नहीं, 150 रुपया लेहे हैं ना, ओकर जान परान थोड़ो निकाल लेहे हैं। अच्छा चला ठीक बा जानू, अब घरे आइब ना तब तोहसे मिले आइब ना। ठीक बा, ठीक बा। ई घरे जाए वाली हो का? बड़ा खुशी की बात हो। अच्छा, बुढ़वा आज हमरे लगे आइके बैठा बा। ई कहा थई, काजल बच्ची, तू का कही जात है? जी। खाना वाना खाऊ कि नाई? आज ई बुढ़वा के हमरे ऊपर इतना प्यार कैसे आवता? बड़ा अच्छा हो जाए। का बुढ़ऊ? ई कहा थई, खाना वाना खाऊ कि नाई? नाही बुढ़ऊ, अबे खाना नाई खाए है। जाए द, अच्छा, ज्यादा खाना जिन खावा करा, वैसे मान ला थोड़ा सा। ई कहा थई, वैसे तू रहा तू बड़ा अच्छा लागत है, लेकिन कहिया जाबू तू? और कहिया हमरे रहे से तोहे अच्छा लगे लगा? जैसे का है ना, थोड़ा सा का है, जनते ही हो, एक आध जानवर दुआरे रहा, मतलब जैसे एक आध आदमी रहत है दुआरे, तो बढ़िया लागत है ना। जाए के थोड़ा सा दुख होबे करत है, वैसे। जाए के दुख? केकरे जाए के दुख? मतलब, कहिया जाबू अपने घर मा तू? अबहीं पता चला कि बुढ़वा इतना खुश काहे के होत रहा। ऐसन बात बा ना बुढ़ऊ। हाँ। अच्छा, हम जाब तो है तो दुखी होबे करे ना। हाँ, बहुत रोई बा। अबे साले। बताए बुढ़ऊ, हाँ। हम अपने घरे जाबे न करब। तू काहे? नहीं, नहीं, घरे तू जा। आखिर देखा तोहार के बुलाए रहा, तोहे के फोनवा करे रहा? हमार सहेली रही। अब सोचा, सहेली फोन कई देस त भला जाबू ना। हमार दोस्त मालूम है, 12 बजे रात के नारे में बुलाई देत रहा, तब हम पहुंच जात रहे एकदम। और तुहे 12 बजे नारे में केथा बदे बुलावत रहे? जैसे कभी काल दारू वारू पिए के होत रहा ना, एकरे वजह से। हाँ, तो तुहे दारू पिए के होत रहा। अब हमार सहेली तो दारू पियत नाई, बेवड़ी तो हौ नाई कि जौन हमके बुलाए और हम दौड़त चली जाब। आज बहुत अच्छी तू लागत है। हाँ, अच्छी लागत है, काहे कि ना, हाँ। बुढ़ऊ देखा रच के हमार मुँह। आज गोबर ओबर ना पोते। धोए हो का मुँह अपन आज? गोबर नाई बुढ़ऊ, गई रहे फेशियल करवाई के आए हैं। यही मौका है। अरे, तब तो सही है, फेशियल कराओ तब तोहे जाब जरूरी हो। कहीं तोहार सहेली देखिए ताकि ना जर के एकदम कोयला हो जाए, ताकि तोहार जौन शीशा की नाई चेहरवा चमकत ना, अपने सहेलिन के देखाइबू ना, त भूखे, मतलब, खुशी हो जइहैं, जानो? हाँ, बुढ़ऊ, ई त बुढ़वा एकदम सही कहा था। अगर हम चली जाब ना, तो जितनी हमार सहेली है, कुल देख के हमके एकदम जर बुतइहैं। जरे का बात करत हऊ? जानत हू, पहला नंबर जैसे जाबू ना, वैसे देख के तोहसे ऐसे सही से बोलबो न करिहैं, काहे से तू सबसे, मतलब एकदम भैंस, मतलब वो हो गया हू, एकदम, मतलब जैसे कहा ना, सुंदर हो गया हू ना, ना? सही कहा था बुढ़ऊ, लेकिन अगर हम अपने घरे चली गए ना, हमार माई हमसे बहुत काम करवाए और हमके फेशियल वाली कहे बा कि तू काम बिल्कुल जिन करू, काहे कि अगर भैंसिया आई के यहाँ तबे आराम ही करत है। उ मतलब जैसे सही कहत हउ, लेकिन का है कि घरे जाबो जरूरी हउ। ई चेहरवा का आखिर अगर देखाइबू न केहू के, तो फेशियल कराए कौन मतलब एकर? जैसे बात अइसन हउ ना बुढ़ऊ, हाँ। ई फेशियल हम एक महीना वाला करवाए हैं। मतलब जैसे तबो जाब जरूरी हउ न तोहैं। वैसे भी हम ई चाहित है ना कि हमार दोस्त लोग हमके देख के जरै ना, हमार सबकर एकता बनी रहे, त हम सबे के कौनो भी काम पड़े त जरै वाली बात ना है अम्मा, मतलब जैसे आज तू फेशियल कराए हो, एक दाईं जाब जरूरी हउ सामने, मतलब अगर फेशियल जब खराब होइ जाए तो तू सामने जाबू तब का कहिहैं? कहबे न करिहैं कि तू फेशियल कराए रहो, इतना गोर रहू तू ना, एक दाईं जाब जरूरी हउ। इहो बात तो सही। तोहई का कह जात है, वही कलूटी कलूटी कुल कहत रही ना। त तू एक दाईं जाबू तनका। तोहई के कहेस कि हमके कलूटी कहत रहे? जैसे एक दाईं फोनवा में सुने रहे तोहर माई कहत रही। हमार माई वैसे हमके कहत है। त अब जाबू त सीधे गोरकी गोरकी कह बोलइहैं ना। जानू? हमके पता बा कि ई बुढ़वा हमके भगावे बिना कुछ न कुछ त बहाना करबे करे। लेकिन बताई देई बुढ़ऊ तोहके ना, जवन तू सोचत हया, उ हम ना होए देब। का? इहाँ से हम जाब ना कतौ। देखा, ए, तब त भाई कौनो बात ना है, ना जाबू तू है, तोहरे चेहरा के तारीफ करबे न करे केहू। उस तरह जा तू तो बढ़िया से आराम से, हम का करे, हम जात है। हवा तोहार दीदी आवत हन का? जा तू अपन वैसे चली जाबू ना, तो तोहार दीदी तोहार तारीफ करे ना है कहियो। देखा तू कभौं ना करती, एक दाईं जाबू ना। हाँ, दीदी तो हमार कभौ हमार तारीफ नाय करत। हाँ, उहै ना, तो एक दाईं जाबू तनी ने, तो तोहार वही तारीफ होए, कुल तोहार सुंदरता तोहार निहरिहैं, चली जा। और वह तोहार दीदी आवत है, बतियाई चली जा, जानू। हम बल्कि कह देब तोहई 100-50 दे देइहैं किराया भाड़ा के ना। चला ठीक बा, हाँ, बुढ़ऊ ना। जाऊ जरूर, हाँ, काहे ठीक बा। सहेली के जरावे वाली बात है ना। अरे बुढ़ऊ, एकदम सही कहत है। चली जात मोटकी तब। ई बुढ़वा एकदम सही कहता, एकरे लगे इतना दिमाग कहाँ से आई गवा? एक नंबर के बात कहे बा, अगर हम घरे चली गए ना, त आस पड़ोस के जितना लोग हैं, कुल मिला हमें देख के एकदम जर बुतइहैं। एक नंबर के बात कहे बा बुढ़वा, अब त हमें निकल। ए दीदी, यहाँ बैठ तनी, एक ही बात कही। का? देखा तू रो वो जिन जा। हम रोइब केथा बदे? हम का रोइब रे? जैसे ही है कि हम घरे जाए वाली हैं। तो की घरे जाए वाली है? आ जाई। आ जाई? हाँ। ई तो खुशी वाली बात है, में कौन रोए वाली बात बा? मतलब हमरे जाए से तोहरे सबके खुशी होए? ऐसन लागत है जात हो तो बलिदान हो जात का? बलि चढ़ जात हो? नाई, बलि तो नाई चढ़े जाता। हाँ, तब? लेकिन दीदी तोके छोड़ के जाए के ना हमार बिल्कुल मन नाई करता। काहे से तू बहुत हमें सुकून से रहाई दे हऊ ना, तो का करे भी तो तोहार छोड़ के जाए के मन कहे। अच्छा चला ठीक बा, बैग वैग पैक कई दा, खाना वाना बनाई के वही पैक वैक कई दू रच के, जाब रास्ते में के जान भूख ऊख लग जाए तो टेम्पू वेम्पू में बैठ के खाई ओई लेबै। इतना तू मोट बुद्धि खाऊ हरामजादा, पागल नहीं बाउचट। तोके हम खाना बनाए के पैक कर दे, तू ले जाबू? हाँ, यहीं से रे 2-3 किलोमीटर दूरी घर आपन है, और तोके दे दे चापे भी दे जाओ तू, टेम्पू में चापे लागू। 2-3 किलोमीटर कहाँ घर बा? 2-3 किलोमीटर दूर तोहार बाजार बा। हाँ, तू है, मतलब 2 किलोमीटर दूर। चला, खाना ना पैक करबू ना, त पैसा एक्स्ट्रा रख दू, जात के दैया छोला, समोसा, जलेबी और लौंगलता, छेना, गुलाब जामुन कुल पैक करवाई के लेके चली जाबे। पूरा दुकानिया पैक करवाए लू, हम पैसे दे तो पूरा दुकानिया खरीद लू, खरीद पहले खा लू पेट भर के। इहो सही कहत है दीदी, इकट्ठे खरीद लेबू और ठीक रहे, कुछ दिन चले। और जौन तू जीजे दे रहे पैसा तक के कपड़ो ले भी दा, उ रखे है ना, उहे के जाए के आराम से खाए पी ली, खर्चा होई गया। ओसे हमसे ना मतलब है, और भाड़ा किराया के चल जाओ, खाए पी ली वहीं से। जैसे कि हमरे अंदर कुछ तोहके दिखाता कि नाहीं, आज देखा तनी। उ दिखाता खाए खाए ध्यान बा। टेम्पू में बैठ खा जा, खाए ले उ कुल छोड़ा, एहर ओहर कतौ देखा, एहर एहर कतौ देखा कुछ। अच्छा, ये लाइनर वाली है का? लिपस्टिक लगाए है, केहू मांगे है, खरीदे है? केहू के मांग के लिपस्टिक हम लगाई, इतना गिरी ना है। तोहके इतना ना दिखाता कि तोहार बहिन आज फेशियल करवाई के आई बा। फेशियल? हाँ। तब मुंह में इतना बड़का बड़का दाना निकला बे? अब दाना के काल है हो, फेशियल करावे से केहू के दाना थोड़न खतम होइ जात है, आदमी गोर होत हैं फेशियल करावे से। चला तो गोर होइ गयो ना, अब जाए के वहाँ कुल मिले, जौन कहा थे कुल मिले, जाए दिखाई दूँ। हाँ, माई हमके हमेशा कलूटी कलूटी कहत है ना, आज जाब ओके दिखाइब कि देख तोर बिटिया गोर होइ गई बा। हाँ, और 2-4 दिन बिदा गोर भई बा। 2-4 दिन बदे नाई दीदी, 1 महीना बदे। 1 महीना बिदा? और का? 1 महीना में करिया हो जाबी? करिया ना होब, जैसन रहे वैसे ही होइ जाब। एक का था पागल हाफ माइंड। अच्छा चला चला, हमार बैग वैग पैक करवावा, तू बात छोड़ा कुल। हम पैक वैक ना करवाते, जो पैक करे जाते हो अपन कपड़ा अपन थो करे। घामे ना है, उतारे ना है, जो। कौनो बात नहीं, हम खुद पैक कर लेब।